Most welcome, Radhe Radhe, good afternoon. कैसे हैं आप सभी लोग? उम्मीद करते हैं अच्छे होंगे। नंगोमा जौनपुरिया के ब्लॉग में सभी का स्वागत है। मेरे मुंह में मच्छर चल गया, तो क्या ही बताएं दोस्तों, दिमाग हो गया खराब। अरे दादा, दादा। दोस्तों, मैं देखो यहाँ पे आई हूँ, हम नहीं आए हैं, ये बहन जी आई हैं और इनके हस्बैंड जी आए हैं और आप लोग को एक सच्चाई बताने वाले हैं। बताएं कि ना बताएं, बताएं कि ना बताएं, बताएं कि ना बताएं, बताएं कि ना बताएं। दरअसल दोस्तों, मुर्गा, मुर्गा कहाँ बिचाला? मुर्गा ना, मुर्गा ना। नहीं दोस्तों, ये भैया जी ना कल आके हमारे बगल में खड़े हुए थे। मेरे मोहल्ले के ना कुछ लोग वहाँ पे थे, मतलब मेरे मोहल्ले के ही सभी लोग थे, मतलब मेरे देवर थे, जेठऊ थे, भसुर थे, ससुर थे, सब मतलब मोहल्ले के थे वहाँ पे। तो भैया जी खड़ा थे, तो हम नहीं बोले, क्योंकि मेरे मोहल्ले का ना जो कुछ लोग है ना, बहुत उल्टा सीधा बोलन है। कुछ लोग अच्छा हैं जा, कुछ लोग ना अच्छा हैं। जे समझला सोशल मीडिया के बारे में कि सोशल मीडिया में पावर बा, उ तो अच्छा बा भैया। जे ना सोचेला, जे बकवास सोचेला, हमरा के पगली सोचेला, अपन प्यार दुलार ना देला, बस कहेला, "रे हीरोइन जात बाट।" तो भगवान करे सबके मुँह में घी सिक्कर कि हम हीरोइन लागे। घी शक्कर नहीं जी, डबल डबल घी 1 लीटर। तो दोस्तों देखिए, ये है सोशल मीडिया। इसमें जाने के लिए लोगों का गाली, लोगों का ताना, लोगों का मेहना, सब सुनना पड़ता है। तो अच्छे क्रिएटर वही बन पाते हैं जो ज़मीन पे गिरते हैं, फिर उसके बाद उठते हैं। जो एक बार गिर जाते हैं, उसका पैर टूट जाता है, दोबारा मलहम नहीं लगाते हैं, उसका इलाज नहीं करवाते, खटिया पकड़ ही लेते हैं, तो कतई उठ नहीं पाते हैं। रुपया में ताकत है, हाँ, ये बात सत्य है। दोस्तों, मैं बताऊं, मैं हूं ममता पगली और इनके चैनल में आप लोग को मैं बताऊं, मैं कॉमेडी करती हूं। बड़े से बड़े क्रिएटर, यानी बड़े से बड़े जो क्रिएटर हैं, सबके पास जब हमने गए हैं तो इतना ज़्यादा वर्ड, मतलब वैसे भी किसी से बात करने का तरीका, व्यवहार, अपना वजूद, अपना मतलब, देखिए, सोशल मीडिया पे छोटे से लोग बड़े होते हैं। हंसने वाले साइड में हंस रहे हैं। अब मैं भी वीडियो बना रही हूँ, तो मैं किसी चीज़ पे ध्यान नहीं दे रही हूँ कि मेरे साइड में कौन देख रहा है, कौन हंस रहा है, कौन क्या कर रहा है, क्योंकि मुझे अपने काम पे बस ध्यान देना है। जानते हो क्यों? अगर कोई व्यक्ति पेंट का काम कर रहा है, रोड पे जो पेंट होता है, तो लोग जाएंगे तो एक बार ताकेंगे तो बेचारा अपना पेंट करेगा, ना कि वो आपको ताकेगा, क्योंकि उसको काम करना हो तो अपना पेंट करेगा। जो भी काम करता है, वो अपने काम पे ही ध्यान देगा। लेकिन ये जो वीडियो वाला, जो सोशल मीडिया है, और मैं हूँ, मैं तो जौनपुर की शेरनी हूँ, और चाहे जहाँ दहाड़ते रहती हूँ, भले मेरे पास पैसा नहीं, लेकिन पावर है। देख लीजिए, दीदी जैसे हजारों लोग मेरे साथ है, हजारों लोग हैं। एक कॉल मैं कर दूँ ना, तो यहाँ पे लाइन लग जाए। लेकिन बात क्या है ना कि मैं अपने साथ अपने ऑडियंस, अपने पब्लिक, अपने टीम के लोग को बेइज्जती नहीं करवाना चाहते हैं। अगर भाई मैं बुला दूँ, बड़े बड़े क्रिएटर है, यहाँ पे आ जाएंगे, कोई हमें ही बोल दिया, "अरे फलानवा के मेहर पगला आई गया बट्टा रे, पक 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 पक", तो भैया वो अगला इंसान कहेगा, "अरे यार, इनको तो इनके गांव वाले सपोर्ट ही नहीं करते हैं।" इसलिए कहते हैं, आप लोग को जो भी करना है, सीना चौड़ा करके करना है, ना किसी को डरना है, ना किसी से झुकना है, ठीक है? अगर अपने मोहल्ले में कोई सपोर्ट नहीं कर रहा है, वीडियो नहीं बनाने दे रहा है, तो आप भाई वहाँ पे जाइए कि दीदी। तो यहाँ पे ये है, एक गाना सुनाएंगी और एकदम तड़कता भड़कता गाना, ऐसा गाना, ए, आइए जी, इधर आइए। ऐसा गाना सुनाएंगी कि देवर लोग का दिल गदगद हो जाएगा। चलिए, अब ये सुनाएंगी, कोई गाना सुनाइए दीदी, जिससे आपका, मतलब आपका नहीं, मेरे देवर लोग का दिल गदगद हो जाए। देवर लोग के? अरे पूरा फैमिली के, भैया का तो मुँह लटक गयल रे भैया। आ जाओ जी, इधर आओ। ए डकटराइन मोर बेमार बाटे बकरी, हे डकटराइन खाए के घास भूसा खाए गइल लकड़ी, ए डकटराइन मोर बेमार बिया बकरी। हे डकटराइन बीमार मोर बकरी, हे डकटराइन बीमार मोर बकरी, अरे खाए के घास भूसा खाए लेहस लकड़ी। हे डकटराइन, बीमार मोर बकरी, हे डकटराइन। हेलो दोस्तों, भाई आप लोग का स्वागत है नगमा डॉक्टराइन बीमार बिया और बकरी बीमार बिया, तो डॉक्टराइन जवन है ना, का बताई, खाए के घास भूस खाए गई लकड़ी। तो दोस्तों, कुछ मूड ऑफ है, इसलिए मेरे पति का तबीयत खराब है, बाबू का तबीयत खराब है। दीदी जी थोड़ा परेशानी में है भैया लोग, इनके चैनल इसीलिए नहीं बना पा रहे। सपोर्ट करिएगा, इनका चैनल है ममता पगली के नाम से चालू है, आप लोग थोड़ा इनका सपोर्ट कीजिएगा भैया, इनके साथ साथ हमारा भी कीजिएगा। मुरई में बसा नहीं। देखो दोस्तों, हम लोग कहाँ आए हैं। करारी बा हमरी मुरैया। देखा, इनकर हस्बैंड जी हैं एकदम, का बताई, कुछ बोलवा भैया। हाँ दोस्तों, अपना प्यार दुलार आशीर्वाद देते रहिए, सपोर्ट करते रहिए, हमको आगे बढ़ाते रहिए। हाँ, मैं ममता पगली, नगमा सिस्टर को छोड़ दो, हमें आगे बढ़ाओ, नगमा सिस्टर को छोड़ दो, हमें आगे बढ़ाओ, हमें आगे बढ़ाओ, जय जयकारा लगाओ।